जो आज मिला, सारे दुश्मन बहुत परा हैं गाँव में। दुश्मनी मिटी कैसे, समझ में ना। अरे, जल्दी घामे खड़ी हो, फिर लाल हो गई। बैठा दे नहीं तो। आज का के मिली है कि ना मिली आज साला? ये पिछवा कौन आवत रे? अरे बाप रे बाप, आवत त है। तो पहले रहा दिलिया। अरे त आवत ह, आवत ह, तनी झरझरा ली त, झरझरा ली तब न मजा आई। ना झरझराई त सही न लौकी यार। हाँ, नाही, ये जाती बजारे। हाँ, नाही। अरे। कौन हो रे? कौन है पीछे? अरे लौको तो ना हो का? अच्छा, तोहाँ जगह ना मिलत का गड़िया खड़ा करे? एक मिनट रुका हो तनी त। अरे। तोहाँ जगह ना मिलत का गड़िया खड़ी करे? भतारे से बतियात के आवत है, उ चक्कर में पड़ल बा, उ गाड़ी ना लौकत हो, उतना बड़ी गाड़ी खड़ी है, हाँ? लौकत हमें ना, तोहे ना लौकत है, हाँ? तो हमरा तो ना लौकल, लेकिन तो सर्दी में कौन जरूरी गाड़ी खड़ा करे के? गाड़ी खड़ा रे, कहाँ गई जाला तब तोरे? अब सुनबू दूठे, हाँ? कहाँ खड़ा करी? तोरे करे या खड़ा करी कि ये? बोला, रास्ता तो अपने रास्ता माई करे जब खड़ा करा। का कहलुआ? गाड़ी लिया खड़ा कर देंगे, यहाँ जहाँ मन कही वहीं खड़ा कर देंगे, लवंडिया बाजी करा ना। शीशा लेके तू भतार बाजी करलू ना? अपने भतारे से बतियात आवत तब नहीं कहतू, हमें कहतू लौंडिया बाजी। कौन लौंडिया बाजी करी है? कौन करे? शीशा लेके मार। घर दुआर तो हैया ना है एकदम। घर दुआर तो ना है, एकरे मतलब का बगीचा है ना? बगीचा है। गाड़ी है, बगीचा है, शीशा है, खाना पीना है, और का चाहिए? जात रहे एकदम साइड बेकार कर दे हमार। साइड बेकार ना है, तार खुद साइड बेकार है आज। आज मिल गई जात रहे। अच्छा गाड़ी हटा जाई। कैसे? ऐसे रास्ता उतना रास्ता लौकत ना है, ये गाड़ी लौकत है। हाँ, तो मैं गड़िया तो ढकेला देर ना लगी, बस ऐसे पट से तोड़ बस। बस हम यूं यूं करम ना लगी, चुटकी बजाई गायब हो जाबो, तुरंत गायब होबो। ओह नो! हाँ, यूं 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 यूं, ये तो गायब हो जाबो, समझ लो। बोलक सहूर ना, ऊपर से गड़ियो धरे, यूं यूं करे। ऊपर से गड़ियो तो है, इतना बड़ा रास्ता ना लौकत है यार, कैसन इंसान हो, हाँ? अच्छा, मनई बीच में कहीं चलाला कि यारी कहीं चलाला? बीच में कहीं चलाला? तब का? के पास चढ़ के जाला ना ऊपर से? अरे वो काम करे। तोड़ दे भंड के। हाँ? गड़िया। हमरे लगे चिचियाबू ना, ते कदा डाला भगबू, अगर ऐसा नहीं सीधा भगबू। हरदियापुर भगबू, तुरंत भगबू, यहाँ रुका, लालपुर में रुका, टाइम ना लगे। कैसे फालतू? हाँ? फालतू जब हिलावत हो तब नहीं। हिलावे वाली चीज है? हाँ? पता नहीं केकर मुंह देख के उठ रहा है, इस रास्ते में गाड़ी खड़ी। अरे, हिलावे वाली चीज है, हिलावे वाली चीज है। तब कौन का करे वाली चीज है, हाँ? काम करे वाली चीज है। ले जा करा, कैसे रास्ता करत तो ये रास्ता पे खड़ा कइले तो करब ना। अरे, गाँव में दिक्कत, गड़ियो रास्ते में खड़े पद्दर बारे। अब का है रे? आप रास्ता ना, अब का है? अब बेइज्जती का भली ना, तब जो, अब यहाँ से जाओ। रस्तवा के मजे एक जगह छूटा, 4 फुट छुका, समझू ना? चल, रास्ता चल आगे, आगे 10 फुट छूटा, यहाँ 4 फुट, 10 फुट, जो, चल, चल। जा, का आवत है? पता नहीं कहाँ चूड़ा मूड़ा रख के खड़ा हो गया। का आवत है? जरे वाले सारे एकदम देख के। देखला भाई, कैसे गड़िया खड़ा कर देला। आवा तो ट्रकिया वाला लड़ा दी बस। हाँ, चल जा, चल, चल जो, हम चल जा, हम चल जा, त जो। आज एकदम सारे दुश्मन बहुत परा हैं गाँव में। आयो रे माँ। मिट्टी कैसी समझ ना। अरे, यो घामे खड़ी होत है, बैठा दे नहीं तो।